बोल। हाँ, तू चिंता मत करा, ओकर हम खेत खुनवा देती। नहीं, नहीं, तू चिंता मत करा, बस। नहीं, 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 बस रुका ला, बस खनवा देती। मालिक, कहाँ हाँ, ये जगह, ये जगह। हाँ भैया, तो ठीक है, रखा था इतना, खनवा कर फोन कर थी। हाँ, खन्ना भैया। अब वहाँ से, वहाँ से, वहाँ से लाता। वहाँ से। कि रात दिया बुता के पिया का का किया। हाँ। अरे, ये हमार जमीनिया कैसे खन्नत हुए रे? अरे, ये हमार जमीनिया कैसे खन्नत हुए? अरे। अरे, तोरा जमीन। अरे, हमार जमीनिया खन्नत हई। तोर ह जमीन ये ये जमीन हमार ह। ये जमीन बड़का भैया का। बड़का भैया का ना, ये जमीन हमार ह। ए मालिक, कहाँ खने के मर्दवा बतावा, हम खनी। खन, तू खन। ए भाई, एके खन मत। ए, एके खन मत। भाई, मेरा मालिक क्या, हम अरे मालिक का कहते, जमीन देखा मालिक को। ए, जमीन देखा। जमीन तेरा का है? तेरा, ए, रोक, खर्चा रोक। वो जमीन तेरा का है? अबे तेरा का जाने रे? अबे तेरा का है जमीन है बे? हेलो, अकेल मत, समझे? जमीन तेरा कहाँ है? अरे तेरा, ए, रोक। फरसा चला मत, रोक। के समझी बा? ओको कागज मंगा रहे, रुको। फोन कर, हाँ, रुके, फोन कर। फरसा चलाना मत। हेलो। हाँ, फोन कर। अब हाँ। बतावत ही। बता, ए, रोक, कागज लेकर आओ तो। फरसा रोक। का करबे रे? कागज। अरे। फरसा रोक, फरसा रोक। कागज लेकर, हाँ, रुको, ए, मालिक, कागज आ रहा है। एके समझी बा? कागज बुलाओ। कागज आ रहा है। बुलाओ कागज। फरसवा छोड़। कागज आ रहा है। खरना मत है, ओए। अरे, अरे। मत खाने एक भी। का भले मालिक, इतना कि लफड़ा भइल है? वो जौन 10 लाख रुपया के अपन खानदानी जमीन रहले, ठीक है, वो घुड़फेकना बेचे चाहता, ठीक है, वो बेच दी। केकर फोन आया? इधर आ। साले कॉल करी मोबाइल में मत छोड़ के, केकर फोन आया? का छेदी? हाँ, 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 खुश रहा, खुश रहा। हैं? कौन चीज? जमीन? केकर जमीन? तोहार जमीन? अच्छा, अच्छा। नाही मर्दवा, यहाँ से चला, ठीक हो। ठीक हो, ठीक हो। कोनो मैटर वैटर ना बोलो ने? मैटर रोक लो। अच्छा, ठीक हो। रुक सारे, आवत ला मंजू, रुक। हाँ, हाँ, ठीक हो। मीठा पानी बाद में किया है, दलाली बाद में, दलाली वाला बात पहले छेड़ मत कर मोबाइल में, ठीक हो? काहे के ई सरवा कंपनिया वाले कुल रिकॉर्डिंग करेलन। हाँ, ठीक हो। वहीं जुग जमीन के जौन रेट वेट हो, कुल बोली लगा, हम आवत ला, ठीक हो? हाँ, हाँ, तुरंत आवत ला। ये साले कुल ने परेशान पूरा कर देवलन। ये तो सरवा हम गाँव के मुखिया बन के सबसे बड़ा चूतिया पंती कैले ला। एकरे, ई साले के, एकरे वजह से हम साले बनली है, एकरे वजह से। और करे, ये बता, ते 10 साल से हमरे संगे हुए कि नहीं? हुए कि नहीं? हाँ, ये देखा तो हुए ने, हमरे राज्य में कोनो गलती भयल है? नहीं मालिक। ना भल ने? नहीं। कोनो जमीन उमीन इधर उधर भयल है? नहीं। तोर जमीन इधर उधर ना भल? भयल मालिक। तब काहे? हाँ बोल, हाँ, हाँ बोल। हाँ मालिक, भयल है। चल के लबेदिया ला और छेदिया ला दुन्नो के जमीन के कीमत लगावल जाए और बोली अगर कोनो देखा जाए, अगर गहकी आएंगे तो निकाल देवल जाए, नहीं तो साला हड़प लेवल जाए हम नहीं। ठीक है, बताए मत लेकिन। ठीक मालिक। 25% तोर और 75% हमार। ठीक है, ठीक मालिक। और एक एक का मिली? कोहड़ा मिली। ठीक। मिली ना बेटा, मिली, कोहड़ा मिली, टेंशन मत ले। चल, आ चल, ठीक, अरे चल। कौन आवत हैं भैया? सरपंच आ गिलन। अगर मालिक हमें कुछ होई ना, तोहरा बेंजवा बरसम ला, हम चल जेल ना मर्दे, चाहते। तू खान कुछ न होई, चल, तू 50 खान पे मजदूरी करावत हुआ, ना कहत हुआ 50,000 में जेसीबी लिया खनवा दी। चल, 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 खान थोड़ा सा बस खान, उ जौन होए करे होई, चल खान तू। मालिक हम जेल ना जाए चाहते। चल बे, तू टेंशन का, तू हम हई ना। खुश रहो। चलो, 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 उठो। उठो, आओ, आओ, चलो। का हुआ जी? का दिक्कत है? का दिक्कत है? हाँ, मालिक, अरे भैया, कागज लेके आ गई ना? कागज लेके आ गई भैया, दिखावा के कागज। एक मिनट रुको, मोदी जी का फोन आ रहा है। हेलो, नहीं, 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 अभी हैं, ओबामा जी के साथ मीटिंग कर रहे हैं। हाँ, हाँ सर, ठीक है, ठीक है, ठीक है, नमस्कार, नमस्कार। भैया, इनके कागज दिखावा। कागज दिखावा हमके, जमीन के कागज दिखावा। मालिक हमार जबरी अतका जमीन खन्नत हुअन, इनके समझावा। नहीं, नहीं, तू कागज दिखावा, हम तोके फूक पहले चुप सारे, केकर कागज दिखाए, बोल। अरे, हमार कागजवा। कागज? कैसन कागज? अरे भैया, जमीनिया कागजवा जो तोके देले कौन जमीन? जो तोके फोटोकॉपी करा कौन फोटोकॉपी? हाँ, फोटोकॉपी? दिखावा कागज हमके। कौन कागज? अरे कागज जमीन का दिखावा कौन मालिक, जमीन, कौन कागज? अरे मालिक रुकिए, मेरा बात सुनिए, जमीन मेरा फालतू खन रहा है, ये खनवा रहा है मालिक। तो तू जोतवा रहा है तब ना ये जोत रहा है। अरे कहाँ जोत रहा है? जोत तो अरे दिया हम आए, देख रहा है, खन रहा था वो। दिया है। अरे वो खन रहा था जमीन मेरा। मिट्टी में से देख रहे हो, ये सब क्या है? ये सब झाड़ झूड़ी कहाँ निकला है ये सब? हम कहें कागज दिखाओ, कागज भी नहीं दिखा रहे हैं। नहीं दिखा रहा है? नहीं दिखा रहा है कागज। इसका कागज है ही नहीं, इसका जमीनिये नहीं है। ये कैसा झूठ बोल रहा है, तू यहाँ जमीन खनवा रहा है? अच्छा, देले रहली फोटोकॉपी करावे बदे ना, बिलवा में। देला ले? हाँ। का सबूत रे तोरे पल्ले? सबूत दिखाइए दे। परसैया देले रहली। सारे हमार बड़का बड़का जहीं से पहुँच अब्बे चाहिए, तोके 2 मिनट में उठवा ले। तोके परसैया देले रहली कि भैया कागजवा दे, परसों जमीन हमार फाइनल करावे क्या? फाइनल करोइबे? हाँ। क्या रुपया देला ले? कब पैसा तू देला ले, ई बता पहले। 2 लाख रुपया देले रहली कि 2 लाख रुपया कब देला ले? बोल पहले तू। हाँ, कौनो साबुत हो? तोके कहले रहली कि साबुत हो? अरे नामे करा के, ई का नाम है, कागजवा हमके दे दिया। पेपर निकाल ले। कागज मालिक। हाँ, कागज दिखाओ। दिखाओ। आई पकड़। पैसा ट्रांसफर मत करे। ठीक है मालिक। हाँ, मन हो, हो, तब वो ठीक, ठीक मालिक। हाँ, समझे तू ना? ठीक, ठीक। छेदिया के जमीन, लबेदिया के जमीन, सोनरा के जमीन, हगनावा के जमीन, पदनावा, पदनावा। का सारे तेना हुए? हाँ, का नाम रहले? छेदिया। छेदिया। अपन नमो भूल गए सारे यहाँ से। बोल, नाम का है तोर? छेदी है भैया। हाँ, छेदी, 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 छेदी। उठा, उठा सारे। ये हमार कागजवा है। यही हो? हाँ, ये। हाँ। छेदी गाँड़ फटना। का हँसी ज्यादा छूटत है सारे यहाँ से? हँसी ज्यादा, हँसबे? हँसबे ते? नाचबे ने? चल ठीक हो। छेदी सिंह उर्फ लबेदी। हमारा है ना? हाँ, हाँ, तोरो, तोरो, तोरो। बच्ची पड़ता लेके आ। हाँ, ते देखा, बात कुछ नहीं, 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 देखा, ई भैया सही बोलत हुआ, हमें पैसा दे ला लेना, ठीक हो? जमीन वमीन इनके खन लेवे दा, ठीक हो? और वैसे भी घरे मालिक, हम जेल ना चाहती, हमरे घरे दू अबे, तू शांत रह, हम भाई ना। नहीं, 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 ऐसा ना, कुल देखा, कुल क्रिया जौन ई कुल भल ने, रचना जौन भल ने, कुल के तोही जड़ हुआ। काहे के तू खनले ना होता, तब ऐसन बवाल ना होता। जबरी मालिक कहलन है। मालिक, हाँ, मालिक ना कहले ना। देखा, तू पैसा कमाए आइला, तू आइला जमीन खनला, अब तू मरइबा। मालिक, तू मरइबा। जबरी जमीन खनवावत हुआ नहीं। मरइबा, देखा, हमको देखा, गाँव समाज में इज्जत तो देखा, हमार भैया बेइज्जती मत करा। मालिक बोले ना तो खनना ना, मालिक ना, देखा, हमार बेइज्जती मत करवा पहले से। भैया यही मारा। हम नहीं, ये मालिक देखा, हम 10 साल से गाँव के मुखिया आइला, ये हमार एक छोटा गणफटना जौन है, यहाँ रे साले, धनिया। तू मरइबे। ए भैया, फुल तोरे में जरूर बाले। काहे मारे बदे का ओसे काम बतिया, ओकर गांड मार देबा। नहीं, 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 यही पचुआ से ना बतियाए। फुल यही हो, यही सरवा खन्ने वाला, तबे से ही ई खल्ले से सरवा तब ये दे पतुआ फैलल हला। ई भोसड़ी वाला आगे का करे खल्ले से हमारे? हम कागज दे दिए ना। हाँ, का दिले? कागज दे दिए। कौन कागज रे? सामने आओ। कागज देले तू हमके? बनबे नेता, बनाई तोके नेता। हरियावा आगे था मालिक। बनाई हमार बड़का बड़का बेटा, सीएम, डीएम, जौन जौन मिनिस्टर होन ने, सबसे हमार पहुँच हो। अभी चाहे ने, ई तोर जमीनिया ने ऐसे नीलामी करवा दी, ऐसे। मालिक, दरोगा साहब का फोन आवत है। हाँ, दरोगा साहब का फोन आवत। दरोगा साहब का फोन आएगा? हाँ सर जी, नमस्कार, नमस्कार। नहीं, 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 अरे, ई छेदिया के जमीन के तनी मैटर उटर, अरे, हल्ला मत कर। नहीं, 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 उ इधर आ, हाँ, हाँ। नहीं, नहीं, हाँ, सरवा, लेबर सरवा। 50 रुपया दिहाड़ी कमाता हूँ। मालिक, देखा ही पकड़ैया। हाँ, नहीं, 70 रुपया मांगा था, देली नहीं, 50 रुपया में एडजस्ट कर ले। तू जेल मत जाए, हम हई, रुकल रह। हाँ, बस कुछ बात ज्यादा ना हो, बस बात यही हो कि जमीन के थोड़ा इधर मैटर रहले, आज तक तनी ले दे के अपन कइ लेता काम ने, ठीक है। हाँ भैया, के फरियावा के जाए। हाँ, नहीं, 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 ले दे के अपन कमवा कइ लिया ने मर्दवा। टेंशन मत ले भैया, हम हई ना। 20 टका तोहार, 30 टका हमार, और 50 टका जौन रहे, इन्हने के दे दे। ठीक है, ठीक है, जल्दी से आवा, जल्दी से आवा। नहीं, नहीं, जल्दी आवा, जल्दी आवा। हाँ, नेटवा, हाँ, नेटवा, हाँ, हमरे लगे आओ। हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं, नहीं। ए, दरोगा साहब, देखा का तू, बात कर। का? नहीं, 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 ठीक है, ठीक। हाँ, हाँ, आवा, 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 जल्दी आ, जल्दी आवा। ठीक है, ठीक है। टेंशन मत ले। ले रे, पकड़। मालिक देखा, पुलिस आवे तो हमें पकड़ के लेके चले। हाँ, बेटा, आज तू गइले। हाँ, ये तो पुलिस घर वाला आज तू गइले। ये साफ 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 ना, आज ही गल। हाँ, गयल तो जानत ही गयल। आज ही गयल। एकर अंडरवियर गायब, लोअर गायब, टी शर्ट गायब, ई गायब, तोहू गायब। अरे हम देखब ना, शांति बना तू, हम देखब तोरे मेहरारू के बस। देखा, पुलिस गोरैले न पकड़ लिया के तब। अबे पुलिस कुछ न करी, हम हई ना, हम जेल ना काटे चाहती। तू टेंशन मत ले, देखी क्या होता। तो अइबा जेल दइबा। बुलावा देखी तो। हाँ, रुका। फोन आएगा फिर से। बतिया बात भैया, देखत ही मुँह ना। हाँ सर जी, बतावा। पेट खराब हो गए? कुल्ला हो गए? अरे सर जी, अरे सर जी, जल्दी आ जा सर जी, सर जी, दिक्कत हो जाई, बहुत दिक्कत हो जाई। अरे मोर सर जी, आजा, आजा, आजा। अरे नाई, तुम्हारी इज्जत के तनी देखल करा रची, जल्दी आवा, पेट खराब हो गल। अरे सर जी, अरे यो सरवा हाजमोला ना खैता का? जा, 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 जल्दी निपट के आवा। अइया, लेकिन कमवा करा दिया, समझल करा बतिया। हाँ, तनी गरीब मनई के ध्यान देवल करा, ठीक है? ओकरे बाद अपन तहीन डाली, डाली अइहे, ठीक है? हाँ, हाँ, डाली, अरे, वही जौन एकदम ही आल लाली खूब तहलका मचा के गल लाली एकदम पूरा एकदम गाँव में। हाँ, यही लबदिया घरवा पे। हाँ, ये छदियो रहल है। हाँ, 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 ठीक है, ठीक। ला, रखा थी। मालिक, देखा, आवत है। चला, फाइनल करा रहा। हाँ, तो वैसा है बेटा, वो किसी मीटिंग के लिए गए हैं बहुत बड़ी बार घर पे, तो आएंगे वो, अभी लगेगा उनको कम से कम 20-25 साल लगेगा, 20-25 साल लग जाएगा उनको आने में। अरे तो मालिक, 20-25 साल मत लगवाइए, अभी इसको करवाइए। नहीं, नहीं, अभी कुछ नहीं हो सकता, ठीक है। ये जो जमीन है, ये कागज हम ले जाएंगे, रख देंगे। हाँ। ठीक है, इसको चूहा काटे या शेर काटे या कुकुर काटे या तोरे जैसन जौन छछुंदर वन ऊ काटे। अरे ठीक है? कैसे मालिक काटियन? नहीं, नहीं, ऐसा है, जमीन का मैटर अभी क्लियर नहीं हुआ है, ठीक है? लबेदिया से कह दे कि जो अपने काम पे घरे दिवाली का मेहरारू अगोरत हो और एकर बाल बच्चा भी परेशान हुआ है ना, एके जल्दी से भेज, ठीक हो? 50 रुपया कर तिहाड़ी वालों ने, तिहाड़ी कितना वाले कर? अच्छा। 50 रुपया और काम ना करे पे 25 रुपया काट, 25 रुपया दे के भगा। अरे मालिक, पूरा काम कर ली तो लगा। अरे उनसे कदा पाट के जाए, ऊ पाट के जाए अनु। ई ना पटी अब। पटी ऊ। ना पटी। पटी तो पटी। काहे ना पटी? पटी बे हमसे। अरे मुंशी जी, ढकेला मत, ऊ पटी। ना ढकेले। ढकेलो मत, दूर हटो। मालिक से बात हमको करने दो। साले सस्ता बाउंसर हमारा। अरे हम जान रहे हैं, मालिक सस्ता बाउंसर है, मेरे नीचवा है वो। तेरे नीचे? हाँ। तेरे नीचे? हाँ। थोड़ा ज्यादा मालिक, दूरी रहो, दूरी। है, ढकेल मत। दूरी रहो। मुंशी जी से बात करने दो हमें। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। मार करेगा ना? नहीं। करना है कि नहीं तुम्हें? अरे मालिक, मार करना नहीं, उसको पटवा कर जाइए कदम। पटवा के नहीं जाएगी? हाँ। इसको ले जाओ पहले, कुपचे में मारो। ठीक है, चल। ले जाओ इसको साले को, ले जाओ साले को, ले जाओ, चल ले। कुपचे में चल, चल, चल। कुपचे में चल, चल। अरे मालिक, ये का कर तू बा? अरे मालिक, अरे मालिक, ये का तो? अरे, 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 लंबा, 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 लंबा। अरे, अरे, अरे मालिक, अरे मालिक, अरे, आ, ए, आ, आ, नहीं, ना मालिक। हाँ, डाली में मजा तो इमन मजा था। नहीं, देखत ही कैसे जमीन ले लिए ना। अरे मुनीम जी शाम के कहले मनावे के ना, आज फैसला हो के रही। मालिक, हमार पैसा मिली कि नहीं? आज तोर पैसा एक एक जोड़ के पैसा तोर देब रे, एक एक दिन का जोड़ के पैसा तोर हम देब। बस हमार जमीन तू लिकन जाने दे। मालिक, ना मिले तब पैसा? ना मिली तो हम अपन हई मोबाइल तोके बेच के देब, 100 रुपया का। ले, तोके मोबाइल बेच के देब। आवे दे बस मुनीम जी के, शाम के कहले रहन आवे के ना, आज फरिया जाई, आज लिकन जाई जमीन हमारा लिकन गल, तो तोके हम 50,000 से ऐसे देब और तोर मजदूरी ऐसे देब। चल, खुश होबे ना? ठीक है मालिक। हाँ, बस तू चिंता मत कर, तोके जौन चाहिए तोके बस बताए, तू आजू से हमरे घरे रहबे, ठीक है? चल। मालिक, वो तो कहत रहा जेल में तोके भेजवाई। अरे सही, जेल में चल जीबे? हाँ? मालिक, देखा, अगर जेल में अगर जाइब तोरे ऊपर बरसा। नहीं सारे, ई कुल कुछ न होई, जौन होए के रही ना, कुल होई, यही जग होई। बस आज शाम के फैसला बस हो जाए दे, बस फैसला हो जाई, तब कुल हमार जमीन अगर लिकन गल, तो पुलिस दरोगा कुछ न होई। बस आवे दे मुनीम जी के, आज शाम के कहले बनावे के। 12.75 लाख, 1.75 मालिक, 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 जमीनिया हमारे नाम करवा देता मालिक, जौन होई खर्चा। 50 लाख, 1.75 लाख, 7.75 लाख, 2.75 लाख। मालिक, मालिक, जमीनिया हमारे नाम करवा देता मालिक, जो यहाँ, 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 का लेबे? मालिक, जमीनिया। का लेबे तू? जमीन लेबे? इधर आ, इधर आ। कौन जमीन बता? खड़ा हो, खड़ा हो, बनर्रा मतिन मत नाच, बोल। मालिक, जमीनिया हमारे नाम करवा देता, जो एक मिनट, एक मिनट, 50,000 रुपये ट्रांसफर भले। हाँ बेबी जान, अच्छा आओगी? आ जाओ, आ जाओ। नहीं, नहीं, आओ। अरे वही अपने बंगले पे। अरे आओ रे, जल्दी बंगलवा पे आओ, ठीक है? हाँ, ज़्यादा, हाँ, ठीक है, जल्दी आओ। हाँ, अकाउंट में भेजवा दिला, ठीक है? चल, चल, चल। मुनीम जी के घरे आवत ही। जमीनिया हमारे नाम करवा देता मालिक। मुनीम जी के घरे आवत ही, जल्दी से आओ। वाह, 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 वाह। अरे रे, का रे? मालिक, जमीनिया हमरे नाम करवा देता मालिक, जौन ई खर्चा पानी अथुआ कर देबला, बता, जमीनिया हमरे नाम करवा काली नहीं, ई जमीन जौन हो तोरे ही नामे जाई। मालिक, जौन होई 10-20 लाख तोके खर्चा कर देब, न के बाद अपन मेहरारू दे देब। मेहरारू देबे? हाँ। मेहरारू देबे? हाँ, बस ई जमीन हमें जमीन नहीं चाहिए। जमीन हमरे नाम करवा दे। मेहरारू लेकिन दे दिए। मेहरारू दे दे। दे दिए लेकिन। हाँ, दे दे मालिक। और अगर ना दिले तब? हाँ? ना दिले तब? तो मालिक, ई कागज तोके दे देब हम। नहीं, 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 दिले ना ने? हाँ। तोरे साले पेशाबी से तोर मोछ मोड़वाई। ठीक है मालिक, हमार मोछ मोड़वा दा, लेकिन ई जमीनिया हमके दे दा। लेकिन साले तोर मोछिया कहाँ? मालिक, मोछिया ना, यही से इधर आ। इधर आ। अरे मालिक, उपार लेबा का मालिक? मत उपारा मालिक, ई हमरे नाम बस जमीन करा दा, जौन खर्चा पानी हम दे देब मालिक। चल, हाँ, चल, हाँ, चल, मोड़, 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 इधर मोड़, मोड़ सारे, इधर आ। चले। ला मालिक, मुनीम जी तो आ गइला। हाँ, मुनीम जी, बैठा, बैठा, बैठा। आवा तोरे बदे सोफा। अरे, कौनो कुर्सी उर्सी जुगाड़ ना के लेबे का तू? नहीं, मुनीम जी यही बैठे हुए। बैठा बा। यही मुनीम जी के इज्जत करबे तू? अब का करी? आवा, आवा, तैयार। अरे मुनीम जी ना, सरवा लेबर जैसन हमार जिंदगी हो गल हो। आवा, खसक, खसक पहले, खसक। बैठा, बैठा, बैठा। बैठ रे। हटा सारे छाता फाता। ससुर नाती 50 रुपया महीना लेवे तो ऐसा लगे बाउंसर भल हुआ। बैठ सारे। तो बतावा मुनीम जी, कागज ले ला। हाँ, कागज ले ली है, वो बेके आवत आले सुअर खींच के ले गल मुँह से। अच्छा। का बताओ, का बाल, कहाँ तक मैटर पहुँचल? उहे कागजवा कलर वाला शाम के फाइनल हमार जमीनिया के कागजवा कलर वाला समवा के लेके। हाँ, काले राली है, बहुत कुछ काले राली है, एकर मेहरारुओ लेवे के बाद काले राली है, ठीक हो, काले से ना होला, ठीक हो। अच्छा। तू अपन मेहरारू देबे? मेहरारू तो ना दे, मड़ुआ डिसे लिया दे दू ठे। नहीं, नहीं, लावे के ना, मेहरारू देबे तो बताओ। नहीं, मेहरारू तो नहीं। शांत हो जा तब, का रे, तोर का दिक्कत हो? मालिक, हमार जमीनिया फाइनल करवा देता तो हमार पैसवा मिल जात। अरे, एक नंबर के तू बैलैंड हुए, कुछ काहे, कुछ काहे? काहे? ई तो सरवा एक नंबर के भिखारी। का रे, गाँड़ खजुआ तू, बैठ, बैठ पहले, बैठ, बैठा सारे नटवा के। कुछ काहे? काहे? काहे बिदा नन्ने के चक्कर में आ गए तो यहाँ पे दिन भर के 200 रुपया छोड़ के यहाँ आलू तू 50 रुपया के मजदूरी करे। अरे का करी मालिक, यहाँ बैठे हूँ, ई सरवा एक नंबर के चालाक हो। मुनीम के इज्जत गांव में इतना बड़ी बार मुनीम पहले चुप रे, चुप रे। इतना बड़ा मुनीम होके सरवा सब खाक मुनीम के इज्जत, इज्जत सरवा मिट्टी में मिला दिला, पूरा टट्टी बन गेली सरवा। मालिक, ई का कहला ना? जमीनिया लेकिन हमार ते के दे दी बेचारा के 3 लाख। 2-3 लाख देबे, का करी? ई का करी? कहाँ रखी? हाँ? अपन यो खाई पी इसके। का खाई पी? का ई सरवा का खाई पी? का देखो ते खात पे, खात पे सरवा ई का ई सरवा वो बन गलो, केकड़ा पूरा बन गलो। मत कहा। हाँ। ना क्या लुए, नहीं लो ना होबे। मुसहर एक नंबर के हुए तू। मजदूरी क्यों करा? मुसहर एक नंबर के हुए। हिलो ना हिला। हाँ, सरवा महक तो। दे, दे, दूरी पहले सरक, दूरी। कुकुरे मतिन महकत बाई। महकत तो नहीं। हाँ, चल, एक तोर जमीन काम कहाँ तक पहुँचल? मार जमीनिया कगजवा देखना था। हाँ, देखी। मार ई करवा देता तो कुछ खर्चो दे दी। छेदिया के जमीन हो गल, लबेदिया के जमीन हो गल। हाँ, ते ऊपर से बात कर ली, ऊपर। हाँ। ऊपर। हाँ। कौन ऊपर? ऊपर। कौन ऊपर? भगवान जी। भगवान, साले यहाँ से कोर्ट कचहरी से बात कर ली है। अरे, हाँ। तो ऐसे कहा तू ऊपर कहा? हाँ, मतलब वही, ठीक हो? हाँ। जाने तिला, जाने तिला, ठीक हो? कम बोल, ठीक हो? ठीक है। हाँ, बात कर ली है, ठीक हो? जौन तोर नन्ने के जमीन हो, हाँ। तो नन्ने के नामे आराम से हो जाई। हाँ। लेकिन ओकरे लिए हमरे नामे, एकरे नामे? हमरे नामे होई। नहीं, एकरे नामे होई। आए मालिक, हमरे नामे होई। एकरे नामे होई। तोके दू ठे दिया मड़ुआ डिका, चिंता मत करा। दू ठे दिए बे? हाँ। चल ठीक हो। हम तीन ठे दिया आई उनके। एकरे नामे होई। तो अपने एक तो एक मेहरारू के कहले रहा। हाँ, तब यही से कहती ना। हाँ। अरे मालिक, हमार सेटल करता जमीन फमीन, हमार पैसा देता, हम चली घरे दुआरे। तो जमीन पैसा लागे ना दिया। जमीन नहीं, हमार पैसा जमीन चाहिए। अरे रुक जा बाबू, अभी हो जाता। तोरे लिए फ्री में जमीन हो। अबे कुछो ना चाहिए, पैसे वैसा कुछो ना, ये आगे बात हो जाता। तोके जमीन चाहिए? हाँ। तो तीन ठे देता लेने? तीन ठे दे, हाँ। तीन ठे तोर जमीन ना, जमीन तोरे नामे रही बे अब। हाँ। जवन देई कौन के उखाड़े ला जमीन तोरे नामे। हम तोके बदले रस्सियाँ लिया दे। रस्सियाँ लेबे? हाँ। अबे जमीन हम पेवर रस्सियाँ दिया बेन के हम। तीन टाइम चार ठे दिया। रे हम ये कुकुर मालिक, कुकुर के मुँहे मत लगा। दोगला है, कई तीन ठे चार ठे ना दे, एक को हम तोके रस्सियाँ लिया। कैसे ना दिया? अरे बेईमानी करबे हमसे? तो क्या ये रात लिया? करबे बेईमानी? बेईमानी ना कर मालिक। करबे बेईमानी ते? करबे? करबे बेईमानी तू? तू करबे बेईमानी? करबे? हाँ, बेईमानी करबे? हाँ, मालिक, बेईमानी ना कर, तोके चार ठे दिया, लेकिन ना दिया। अच्छा, हट, मच्छर मार दे, हट साले। अरे मालिक, ऐसे मरबा मच्छर। रात में लिया के तोरे बेडे सुता दे। सोवा देबे ने? हाँ, और ना सोवा ले, तो तोके हम सोवाई। मालिक, तू एकर वाली अब करे तोके सोवाई। हाँ। और पूरा एकदम मजा तोरे एक संगे लेब, ठीक हो? हाँ, आज हमार ठीक हो? दे दे, हमार जमीन के अंदर तो दे, आज का आज लिया कर। नहीं मालिक, हम दिया आज के आज, लेकिन एके मत दिया मालिक, बस। तो सोच हमारे नाम मालिक। तोके चार ठे दिया, चार ठे बेडे पर सुतवा के। ओकर गांड मार के दे। केकर? केकर रे? तोरे साला झंडवा पकड़ ले रहा है। करे, करे सारे। अरे हरामिया रे। मालिक तो मालिक, तू ही बजरा, हमें मार देले सब। अरे मार, मार दी। हमार करे। मालिक, तोरे नाम कर रहल कि उ मलिकवा एकदम कंजूस है सरवा, हमें बस छाता लेके करवा ला हुआ। अरे सर, ओका भी बियाह ना बोलो रे कंजूसवा। अरे तब ओकर मार देले रहली वही कोनवा। लंगड़ात रहल पेड़वा का मार दे रहल। अरे। हाँ, मालिक, मल्ले अरे मुसरवा। हाँ। साले यहाँ से करी सारी। एक करी, बाप रे बाप। तोहरो गड़िया मार दी, नत के चमके दे दा। ले रे, ले, पकड़, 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 पकड़। मालिक, कागज मत दा, मालिक, मालिक, कागज कागज छोड़, कागज छोड़। कागज छोड़, मजाक मत कर, कागज पहले छोड़, पहले कागज छोड़। कागज दे दा बस। कागज एकरे नाम है। हाँ, मालिक, ए, मालिक। कागज एकरे नाम है। ए मालिक, हमार पैसा दे दे, हम जाई घरे। पैसा, पैसा, पहले, पहले तू निकल। अरे पहले। मालिक, तू ही ना कहला कि हमार जमीन मिल जाए तुरंत, हम तो पैसा दे। यार मालिक, बतावा, इसे करबा यार, तू जमीन नामे कर देला, बतावा। पैसे, पैसा ये दे मिली। मालिक, देवा कि नहीं तू पहले? पैसा, पैसा। पहले देवा कि नहीं? नहीं, ना दे। कैसे मार कर बता रे? अब तो हमरे नामे हो गल जमीन। अब तो डाली से खूब मजा ले। हो दे, हवा, हवा, हो दे। जमीन हमारे, मालिक, कहाँ रे, कहाँ जात रे? कहाँ जात रे? पकड़ छेदिया के। रुक सारे, रुक। रुक छेदिया सारे, रुक। रे, रुक रे, रुक रे। रुक सारे, यहाँ से लुंगी खुल कर मार। रुक रे।